छोड़ मोटकी, छोड़, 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 हमार गटइवा छोड़। आ गटइवा काहे पकड़ लिहे रे? जब सोझ उंगली से ना नाई घी निकरत है, तब टेढ़ी करे क हमहू जानित है। आज तू हमार बात नाई मान्यो और सुखे के साथे नाई गयो, तो तहार कॉलर पकड़ के घिड़ियौता लेके चलब हुआँ दुकानी तक। अरे भैया, ये तो ट्रेलर रहा खाली, पूरा मजा तो अभी बाकी है। आज का वीडियो तो भैया बहुतै बढ़िया मजेदार है। अगर पूरा वीडियो देख लेहो भैया, तो हंसत हंसत पेट पिराए लागी, फुरै कहित है। लेकिन हाँ, वीडियो देखे से पहिले जे चैनल पर नए हो, ते हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिहो। और भैया, वीडियो के निचवा ऐसे काला काला बटन होई, ओका दबाए के फिर सबसे ऊपरा वाला घंटिया दबाए दो। घंटिया भैया जरूर दबाए दिहो, ये शायद भैया वीडियो के नोटिफिकेशन सबके पास जाए नाई पावत है। ओकरे लिए भैया सब जने मोबाइल मा यूट्यूब पे यहाँ गायत्री कार्टून्स सर्च करिहो, तो हमार नवा नवा वीडियो आइ जाई, ओका भैया सब जने देख लिहो। और होली खेले रघुबीरा, अवध में होली खेले रघुबीरा। अरे हिलमिल आवे लोग लुगाई, हिलमिल आवे लोग लुगाई, चुनरी पे डाले अबीरा, अवध में होली खेले रघुबीरा। अरे रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। अरे लौंगा इलायची का बीरा लगाया, लौंगा इलायची का बीरा लगाया। अरे खाई ललका साली हमार, बलम तरसे रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। अरे बुरा न मानो भैया, होली है, होली है, बुरा न मानो भैया। आज जीजा हमार उतरे हैं तो मार छठियान हैं और मार नाचत थिरकत हैं। बताओ हाल, कितना नीक लागत हो, नाचत हो जीजा, तब खूब नीक लागत है। आज पिए हुए तो नाई हो, कुछ चढ़ाए हो? अरे यार, तुका लागत है हम दारू पिए हन? मने दारू पिए वाले ऐसे रहत हैं? देखो हमार आँखी। नाही, हमें लागत है सब कुछ होत है। तू कभो नाचत कूदत नाई रहो यही मेर का। कुछ छत से उतरत रहो तो कहीं चले जात रहो। और आज उतरे है, खूब नाचे थिरके है, खूब होली गाना गायो है। लेव देख लेव, तुहें जौन शक होत है, तो हमार आँखी देख लेव, एकदम सफेद आँखी है। दारू पिए वालेन के आँखी लाल होइ जात है, और मुँह हमार सूंघ लेव, मुँह से तो गंधाबे करी अगर पिए होबे तो। जीजा हो दूर हटो, वो जिज्जी आई गई, वो जिनो बैठी ही, देखो उधर। का हुआ ललका, काहे तुम्हें परेशान किहे हैं ये? नाही जिज्जी, होली के गाना वाना गावत है जीजा, और कुछ नहीं। अरे बहिनी, अभी छतौ पे यहाँ नहात रहे ललका, तब ये नाचे मार गावे, धुन से ना, खूब नीके से ना, वही धुन सवार रहा, वही आए हुए हैं, नीचे वो गावे नाचे लागे हुए हैं। देखियो भैया बहिनी, हमार हथिनियो बहुत सही बात बोलत ही, कुंटलहवा। तू अभी तक हियाँ खड़े हो, अब कमवा पे यहाँ कब जाइयो? आज नाई जाए के इरादा है का? आज मोटका हमार जाए के मन नाई कहत है, आज हर्जा कह दी, हमार मन कहत है ना जाई आए। आज तहार जाए के मन नाई कहत है तो घरा में यहाँ बैठ के का अंडा दे हो? चुपचाप चले जाओ कामे कहिया, ना यही में यहाँ तहार भलाई है। यह देखो, यहाँ बैठक घरे ही रहत है। बताओ, होली लगचात है, अतना खर्चा रहत है त्योहार में यहाँ, 1000 रुपए खर्चा रहत है। गोझिया बनाओ, कचौड़ी बनाओ, और सब नमकीन लेके आओ बाहर से ना हर मेर के, तब चिप्स पापड़ बनाओ, वहका भूजो भरो, और तेल लेके आओ, कहाँ से सब आई, ई बताओ। हाँ जीजा, सही कहत ही जीजी, चले जाइयो दुकनिया के यहाँ, कमइयो धमइयो, कुछ लेके आइयो सर सामान, तब तो हम सबे खाबे, ई बताओ। अरे यार ललका, आज हमार नाई जाए के मन है, तू लोग नाई समझत हो, आज हम ना जाबे, समझो। हमहू जाए थे खर्चा है, तो काल से जाबे, रोजे जाबे, लेकिन आज हमार जाए के मन नाई है। आज थोड़ा बात कुछ और है, समझा करो। का कहत है ललका तू से फुसुर फुसुर? जिज्जी कुछ ना, आज जाए के नाई कहत है, आज न जाबे कहत है, और कल से हम रोजे जाबे। आज कुछ बात दूसर है। तू लगाए दिहो चट्ट से आग, चुगली खाए दिहो तुरंते। तोहरे पेटे में यहाँ बात नाई पचत है, जौन तुसे हम कहें तौन तू पट से कह दिहो उनसे, यही तोहरे ऊपर गुस्सा लागत है। तू सराफत से दुकानी पे यहाँ चले जाओ, और जो कहूँ नीचे उतर आए तो तुका हम घिड़ियौता ले चलब दुकानी तक, सुन लो। बस यही चार बात सुनवावे करती कह दिहो रहा। तोहार आदत नीक नहीं लागत है हमें ललका। हम ना जाबे, जाओ, जौन करे को हो तुम सब कह लो। अरे मेरे पैरों में घुंघरू बंधा दे तो फिर मेरी चाल देख ले। हाँ, मेरे पैरों में घुंघरू बंधा दे तो फिर मेरी चाल देख ले। मोहे लाली चुनर, मोहे लाली चुनरिया उढ़ा दे तो फिर मेरी चाल देख ले। मेरे पैरों में घुंघरू बंधा दे तो फिर मेरी चाल देख ले, तो फिर मेरी चाल देख ले। हाँ मोटकी, तो फिर मेरी चाल देख ले। हाँ ललकी, तो फिर मेरी चाल देख ले। जीजा हो, जिज्जी उतरते आवत ही, आपन बेइज्जती ना कराओ और चले जाओ सराफत से अपने दुकानी कइहाँ। ई नाच गाना बादिम होई। अरे ललका, आज ना जाबे, हम छते पे वही से बताइ दिन है पहलवे कि आज ना जाबे, सुबेरन बताइ दिन है, लेकिन उ फर्जी तो हमरे जीव का बाझी ही। ऊ हमार कुछ ना कइ पाई, तू एके चिंता ना करो, आज ना जाबे हम। अरे बनवारी भइया, जय राम। अरे बनवारी भइया, अभी तैयार नाहीं भयो? चले के कि नाहीं चले के? चलो जल्दी करो, हम जाइत है। चलो चलो जल्दी चलो, देर होइ जाई। आएगा सार भड़ुआ कुत्ता साला, हमें जब होत है तब पीछे पड़ा रहत है, जब होई तब अकेल ना जाए पाई ड्यूटी कहियाँ, हमें बलाए लेके साथे तब्बे जात है सार भोसड़ी। अरे बनवारी भइया, का अभी नाहीं तैयार भयो? चलो हो, 10 से ऊपर होन जात है, अब चार बात सुने परी कि नाहीं? का बताई, इतना एहके सारे के ऊपर गुस्सा लागत है कि एहके गटइवा पकड़ के निरोर दी तो सार कहूँ मर वर ना जाए। इतना हमरे गुस्सा लागत है सार, हड्डी न हड्डी हइयो है, गुस्सा ना थाम पावे तो ई चला जाई, ये दुनिया से खत्मे होइ जाई। अरे भइया, हम तुहिन से कहित है बनवारी, कुछ बोलत काहे नाहीं हो? चले के कि नाहीं चले के ड्यूटी का? अरे सुखे भइया, का बताई यार, आज हमार तबीयत नाहीं सही है, आज हमार जाए के मन नाहीं है ना। तू चले जाओ ड्यूटी के आओ, और पूछिहैं तो बताइ दियो कि कल अइहैं बनवारी। अरे तब तुका पहले न बतावे के चाहिए, इतनी देर से हम तुका खड़े बलाइत है, सुना करत हो, लेकिन बोलत नाहीं हो। पहले न बता देते हम चले गए होते। ठीक है, जाइत है और का। नाहीं सुखे भइया, रुको, ये जइहैं। ठीक है भौजी, तो जल्दी से भेजो इनका, हम रुके हैं ना और का। अरे चलो जाओ, तू जाओ, घरे बैठे नाहीं काम है। अरे यार मोटका, आज हमार तबीयत नाहीं सही है, बात समझा करो। आज ना जाबे हम, कल से जाबे, आज हमें छुट्टी दो, ठीक है? आज हम ना जाबे। जात हो कि तहार कुल करम कइ डारी, तहार दिमाग उमाग का खराब है? सुखे भइया बताओ, ये हड्डी के मनई है, और वही हर्जा नाहीं करत है, और तू अतनी हट्ठी खट्ठा बताओ, हर्जा करत हो, घरे बैठे किया रहत हो? का तू घर में बैठ के का बियई हो का हियाँ? तहार नाटक हम रोज रोज देखित है यही। महीना महीना 20 दिन तो जात हो ड्यूटी कहियाँ, और बाकी घर में बैठत हो। ई रोज रोज हम ना देख पाइबे नाटक। कान खोल के सुन लियो, आज तुहका ड्यूटी जाए के है, तो जाए के है। आज तू अपने गोड़े से ना जइहो, तो तुहका हम लाद के पहुँचाए देब, पहुँचिहो जरूर। अरे मोटका, एक दिन के तू सबर नाहीं दे सकत हो? एक दिन सबर कइ लो, एक दिन चल जाई काम, ना जाबे तो होइ जी, कोनो दिक्कत नाहीं है, घर में राशन पानी सब है। अब तबीयत नाहीं ठीक है, इसलिए कहित है, नाहीं चले जाते हैं। सुखे भइया, जाओ तू जाओ, हम काल अइबे, बताइ दिहो सेठ से। कुछ हमहू कहित है कि बहिर वहिर हो, सुनाई नाहीं देत है का? छोड़ रे मोटकी, छोड़, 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 हमार गटइवा छोड़। गटइवा काहे पकड़ लिहे रे? जब सोझ उंगली से नाहीं घी निकरत है, तब टेढ़ी करे क हमहू जानित है। आज तू हमार बात नाहीं मान्यो और सुखे के साथे नाहीं गयो, तो तहार कालर पकड़ के घिड़ियौते लेके चलब हुआँ दुकानी तक। छोड़ मोटकी, छोड़, छोड़ रे गजाननवा, छोड़। हे हथिनिया, छोड़ रे भैंसिया, बचा ले रे हे ललकी, अब्बे ई मारी हम्मे, ई मार सकत ही, एके कौनो ठिकाना नाहीं है। अरे जिज्जी, छोड़ दियो जीजा कलरिया। अरे यहमें नाहीं पकड़ा जाते, तू तो सवार होइ जाती, को जाने के तोरे ऊपर सवार होइ जात है, तुरंते फेंट होइ जाती। अरे छोड़ो कलरिया, वही जइहैं दुकानी कहियाँ। तू का जानो ललका, ये आदमी से हमार पाला परा है, हम तो जानित है। तू एका ऐसे ना देखो, ये इतना आलसी और निकम्मा है कि का बताई हम। एसे जितने प्यार से बोलिहो, उतने सिर पर चढ़ जात है तुरंत। अरे हे भौजी, मोटका भौजी, छोड़ दो बड़कऊ कहियाँ, भइया कहियाँ छोड़ दो, नाहीं तो सांस फूले लाग इनका। अब यह में नाहीं तड़पासा जात है। जब तक ये कह ना दे हैं, मुँह से अपने बोल ना दे हैं कि हम जाइत है, तब तक हम छोड़ब ना, ऐसे गला इनके पकड़े रहब हम। छोड़ो महाराज, छोड़ो, तुसे तो हार मानेन बाप। जाइत है, जाइत है, छोड़ियो तो गटइवा हमार, कि मार डारे के इरादा है तोहार? छोड़ो, जाइत है। लाओ भइया, चले जाई दुकानी कहियाँ, नाहीं कुंतलवा बैठ ली हमरे ऊपर तो हमें दबाए के मार डारी। गटई कसे रही, इतनी देर सांस फूले लाग है। हाय रे बाप, हे भगवान, एहसे बचाए और चाहे जे कोई होए, ओहसे फरा पाए जाबे, लेकिन एहसे न पइबे।